यशोदा झुलावई पलनवा हो, कृष्ण खेलई अंगनवा, खेलई अंगनवा, कृष्ण खेलई अंगनवा। यशोदा झुलावई पलनवा हो, कृष्ण खेलई अंगनवा। यशोदा झुलावई पलनवा हो, कृष्ण खेलई अंगनवा। अरे कहाँ चटकीला बच्ची, कहाँ मैं गावत बजावत चली निखरियो? आई कहाँ दही वही लइके कहाँ जातू है? अरे बड़कई जिज्जी, भूलि गई आज जन्माष्टमी आही। अरे बरती है सब जने हमरे घर मा बड़कई जिज्जी। अरे हाँ, वो तो पता, हमरे घर मा सब बच्ची बरती हैं। मुदा जौन है कि दही मिलबे नहीं भवा, वह पैकेट वाला दुकान से अपन ले आए, वह अपन खइहैं पीहैं। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा, एक बात बताई, एक बात बहुत अच्छी खबर लेके आए हैं। अपने गाँव के प्रधान जौन है ना, वो करवाए ने बहुत बड़ा इनाम रखे हैं। वो दही हांडी प्रतियोगिता कराए रहे हैं। आय, दही हांडी प्रतियोगिता कराए रहे अपन ये गाँव के प्रधान? अरे तो जाओ ये लड़िका खेले वाला जाए, अपन जीता जाए। अरे नहीं अम्मा, लड़िकवन के ना कराए रहे। अब की इस साल मेहरियन मेहरियन का दही हांडी प्रतियोगिता कराए रहे। अब बहुत सारा गहना जेवर और साड़ी कपड़ा सब इनाम रखे हैं। कहीं जगह जीती वही का मिली। ए बड़कई जिज्जी, ब्यार न लगावा जा, फिर अपना सब चला जाए। का पता हुआँ मेहरिया पहुँच गई हुए, हमहू पंचे जौन है कि जीत आवा जाए, तो का पता अपन जौन है कि इनाम इनाम पा जावा जाई। हाँ रे कलुआ, तो सही कहा था। चलो रे फिर हमहू पंचा चली। तो पूरी वीडियो में बने रहा बहनी होरी, देखा को जीतत है। दही हांडी प्रतियोगिता हमरे गाँव के प्रधान कराए रहे। अब देखी का पता जौन है हमहू पंचे जीत जाई साड़ी रुपया पैसा वैसा, तो अपन जौन है साड़ी वाड़ी अच्छे अच्छे मिल जाई है। चलो बड़की अम्मा, जल्दी बल्टी वल्टी धरी आ जाए, चलो। आ छोटकी अम्मा के बुला लियो, मझली अम्मा के बुला लियो। हाँ, चलो, चल, छोटकी ना, चलो, दही वही रखिया, चलो, तुम चलो। यशोदा झुलावई पालनवा हो, कृष्ण खेलई अंगनवा। यशोदा झुलावई पालनवा हो, कृष्ण खेलई अंगनवा। खेलई अंगनवा, कृष्ण खेलई अंगनवा। अरे ए भौजी, ए भौजी, कहाँ का भागी जातू, कहाँ का? अरे रोटी दाना न बनइहो का घर मा? देखो बच्ची चंपा, अबे हम पंचे हन बहुत जल्दी मा। अब खाना रोटी दाना बाद में बनउबे, और नहीं तो हुआँ इनाम इनाम बटी जाई तो फिर हुआँ हम पंचे रह जाबे। अब चला कोई तुमहू चलो, अपने गाँव के प्रधान दही हांडी प्रतियोगिता कराए रहे आज जन्माष्टमी में। अब चला कोई इनाम जीता कोई तो चलो। मने हुआँ खाना बनावे का पारा है, अम्मा तुमका हुआँ गोहार लगाए है। आवाज दे दे, आवाज दे दे, परेशान, और तुम तीनों की तीनों बिना बताए अम्मा से भागी जातू। अरे तो का करी बच्ची, खाना पीना तो रोजे बनावे के रहत। एक दिन ना खाए, आज जन्माष्टमी बरते रह लियो, जरूरी रोज खाब। तुम पंचे तो कौनो त्योहार बरते नहीं रहतू के भला एक दिन तो बनावे खवावे छुट्टी मिल जाए। ए, चलो बड़कई जिज्जी, इनकी बातन में न परा, नहीं तो हुआँ सब इनाम बटी जाई, हम पंचे रह जाबे। तो सुनो, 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 जैसा कि आप लोग जानते हैं कि हर बार दही हांडी प्रतियोगिता होती है, तो हम हैं गांव के प्रधान और दही हांडी प्रतियोगिता जन्माष्टमी के शुभ अवसर पर करा रहे हैं। और जो कोई यह दही हांडी प्रतियोगिता जीतेगा, उसको बहुत ढेर सारा इनाम दिया जाएगा। और यह दही हांडी प्रतियोगिता गांव की औरतों के लिए रखा गया है। चाहे तो सास और नंद और देवरानी, जेठानी, कोई भी यह प्रतियोगिता, कंपटीशन खेल सकता है। का इनाम दिया है प्रधान चाचा? अउ का प्रधान चाचा, पहिलावे बताई दिया के पता चले, हाथ गोड़ टूरी के बैठी हम पंचे, इनाम में यहाँ कौनो छोटी मोटी चीज निखरे। वह हाल हुआ कि ख्वादा पहाड़ निकली चुहिया, त पहिलवे बताई दियो। अगर कोनो बड़का बड़का इनाम दिया रहे, तब तो यह प्रतियोगिता में यहाँ हिस्सा हमहू पंचे लई लई। 10-10 हजार रुपया इनाम रखा गया है। अगर जिसको जिसको 10,000 रुपया चाहिए, खेलिए और जीतिए और ले जाइए अपने घर, खुशियां मनाइए। हाँ, तब तो ठीक है, कहीं नहीं बड़कई जिज्जी, 10-10 हजार रुपया मिली, मान लिया, तब तो ठीक है, ख्याल में है, नहीं कौनो फायदा। अरे प्रधान भैया, अरे बुढ़ीवा ना खाती नहीं है कि खाली जवन कई खाती नहीं है? अरे बूढ़ा जवान सब जइका जइका खेले को खेल सकत है। हाथ पैर टुड़वावे के जिम्मेदारी आपन ही। अब जो हाथ पैर टूटी है तो दवाई दरमत के जिम्मेदारी खुद का है। जा जीत जाई तो 10,000 रुपया तो मिलिन जाती कम से कम। अरे जाओ, और नहीं हाथ गोड़ टूट जइहैं तो फिर जौन चले पउतू, इधर उधर बैठी रहतू, वहाँ ना करी पइहौ। चुप्पे बैठ के सुकून के रोटी जौन खातू है। तुम ना खेले वेले, ये सब जवानन के काम आही, हमार पंचन का। हाँ, अरे पतोहिया, वह तो महू सोचे था, कहूँ हम पंचे खेली तो कहूँ हाथ गोड़ टूटी जाए। चल तोहिन पंचे खेल ले, अच्छा जीत जाए थोड़ा बहुत, हमहू पंचन का खवाए पियाए दिहे। जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की। चलो भाई, जैका जैका खेले क होए आगे आवत जाओ और दही हांडी अपन प्रतियोगिता शुरू करो। हम पंचे शुरू करा जाए दही हांडी प्रतियोगिता। जो जीत गए तो 10,000 रुपया रखे रहा प्रधान काका। अरे पहिले जीत के तो देखाओ बच्ची। चलो तुम पीठी में चढ़िया, हमरे बैठिया कि हम पीठी में खड़ी होई। कोशिश करा जाए, का पता हम पंचे जीतिन जाई 10,000 रुपया। हाँ, हाँ, काहे नहीं, कोशिश करे में का जात, कोशिश करो, करो। ये काम करो, हम तुम्हरे ऊपर चढ़ी जाबे और तुम नीचे पीठी में यहाँ ऐसे नूरो। हाँ, हाँ, और थोड़ा ऊपर का उठ जा, और थोड़ा ऊपर का उठ जा, तब पाई जाबे गगरीवा। अरे घरवानी जाइत है, जल्दी जल्दी पहुँचाओ। अरे हमारी से गिराए दी से हमहू कहीं है। चलो चलो, उठाओ उठाओ, दुइ दुइ राउंड, दुइ दुइ राउंड होई है, उठाओ उठाओ। जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की, जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की। अरे जल्दी पहुँचा बच्ची, मारी गरवानी जाई, तुम तो और गौनई गाँव में जुटी हो। अरे सूपनखा, जल्दी पहुँचा, माँ गरवानी जाई था। चलो भाई, इन लोग का राउंड खतम होइगा है, अगली पार्टी आवे। दुई बार ये लोग कोशिश करिन है, लेकिन कामयाब नहीं हो पाई हैं। तो अगली पार्टी आवे अब और मटका दही फोड़े। हाथ पैर मार तूर के रखी दिहिनी, जितबा नहीं भई, बेइज्जती ऊपर से कराई लिहिनी। अरे तो का करी, कोशिश तो करिए ना, मुदा हुआबे नहीं भा। अब तनी हाइट वाइट नहीं ना, माँ पंचन की पहुँची जाई। चलो बड़का जीजी, हम पंचे चला जाए। आ प्रधान काका सुन लियो, जब हम पंचे दुई जने जौन है प्रतियोगिता में यहाँ जुटेन है, तो यऊ पंचे दुई जने रही हैं, तीन जने ना रही हैं। हाँ, हाँ, बात तो सही है। देखो भाई, फर्स्ट टीम दुई मेंबर खेलिन है, तो दुई मेंबर तुमहू पंचे रहो, एक जने निकरो। अरे तो बच्ची, तुम्हरी कहती तीन जने काहे नहीं लेके आए? हम पंचे काम ही ना करिए रहे ना। नहीं, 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 जो फर्स्ट टीम जितने मेंबर रही, उतने ही मेंबर दूसरी टीम रही। चलो, एक लोग निकरो। बड़का जीजी, तुम दो जनी खेलो, हम निखरी गए, लियो। मुदा पैसा मिली है तो फिर हमहू का हिस्सा लगाए बड़का जीजी। हाँ, हाँ, काहे नहीं? चलो बड़का जीजी, तुम पिटकोइया हो जाओ, हम तुम्हरे ऊपर जौन है चढ़ी। जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की। अरे बड़का जीजी, तुम तो आओ नीचे खसकि आई जैसे, ऊपर रहा, ऊपर है ऐसे, तब अब पहुँच जाई था। जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पाल की, जय कन्हैया लाल की। छोटकी, छोटकी, मटकी फोड़, मटकी फोड़, छोटकी, छोटकी। हाँ बड़का जीजी, थोड़ा ऊपर का उठा, ऊपर का उठा बड़का जीजी। अरे उठो, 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 जल्दी उठो, अबे दूसर राउंड है। अरे पहुँच गए बड़का जीजी, पहुँच गए ना। हाँ, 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 फोड़ी दे, फोड़ी दे मटकी, फोड़ी दे। बोलो हैप्पी जन्माष्टमी, हैप्पी जन्माष्टमी। ता बहिनी और भैया बाबू लोग, हम पंचे जन्माष्टमी प्रतियोगिता जीत गए हैं। अब आपो लोग जौन है कि दही हांडी अपने अपने घर में प्रतियोगिता गाँव में भई कि नहीं, जरूर कमेंट में लिख के बतायो। आ जन्माष्टमी आए, बरते भूखे मइहाँ हमार पंचन के बरते भूखे श्री कृष्ण जौन है साथ दिहिनी, सफलता जौन है प्राप्त हो गया, तो 10,000 रुपया के इनाम जीत गए हैं। आप सबका जन्माष्टमी की बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं। तो प्रधान काका, रुपया तो लाओ। हाँ, हाँ, बिल्कुल, काहे नहीं, काहे नहीं। नीचे उतर के आओ आप लोग, सबका रुपया मिलिहै। सबका रुपया थोड़ा मिलिहै काका, हम पंचे जीतन दुई जने तो हमइन पंचन का तो मिलिहै। हाँ, हाँ, तुमहिन दुई जन का रुपया मिलिहै। चलो नीचे उतरो। बड़कई जीजी, हमरा हिस्सा है। का नहीं बहिनी, हमरा हिस्सा तो रहा, आखिर हम खेली तो का हम ना जीत जाए? चलो बहिनी, वही फिर रुपया जीत गए ना, अब जाइत हम पंचे जौन है कि मजे से जौन है पार्टी वार्टी करे, दही खाए जौन है कि और कुछ तो आज खा नहीं सकी थे। बाकी 10,000 रुपया जीत गए तो सोचे परी का का ऑर्डर करे के ऑनलाइन। तो आप लोग जौन है कि हमारे पार्टी में शामिल हुए काली, आज तो हमारे पंचन का बर्त है। तो हैप्पी जन्माष्टमी आप लोगन कही है। आप लोग उम्मीद करित होइत कि खूब धूमधाम से जन्माष्टमी मनावत होई आज। तो आप लोगन का फिर से एक बार हैप्पी जन्माष्टमी। गुड बाय, राम राम, टाटा, प्रणाम, नमस्ते।